आज दिवाली के दिन है, आज हमार घर सून है, हमार लड़कवा नाई है, घर सून लागत है। अच्छा, केतनो होए, अगर घर मा लड़के बच्चे नाई है, तो घर सूने लागत है। अउ हमार बच्चा पता नहीं कुछ बनाइन खाइन कि ना, का खाइन बनाए होइहैं। अउ सहर कहर मा मनई का बताई, बड़ा जीवा हमार कुलझत है आज। हमार बच्चा पता नहीं कुछ खाइन बनाइन कि का बताई। ला तनी फोनवा लगाइ के देखी अपने बच्चा के लगा हम। हेलो, हाँ हमार बच्चा, खुश रहा हमार बच्चा, जिया जागा फूला भइया हमार। भगवान तहार उमर आयु द लंबा करे, तहार कमाई मा बरकत दिए, तुका भगवान अच्छे अच्छे पास कइ दिए हमार बच्चा। हाँ, और बच्चा, अरे कुछ खाए वाए बच्चा, आज त्योहार है, साल बरस बरस के त्योहार है भइया, कुछ बनाया खाया है? आए भइया, पूड़ी सब्जी। अरे हमार बचउआ, हियाँ होते बचउआ, जानत है, तहार पापा लइके आए रहे, जानत है का, गोला लाए रहे, फुलझड़ी लाए रहे, कहिन हमार बच्चा होते त आज दगौते, त हम कहन नाई है तो ओसे का, छुटकना दगाए आपन, त छुटकना तहार दगाइस ई सब, लेकिन बच्चा तू नाई हो, घर हमार सून लागत है लाल। हाँ बच्चा, बहुत याद आत है। हाँ बच्चा, महू मानी तुहू के याद आवत होए बच्चा हमरे सबके। हाँ, आओ बच्चा, ठीक हो? का फोन ऊ करी, वीडियो कॉलिंग? अच्छा रुको। हे, हे लड़कवा, हे, हे छुटकना, हे, हे ले तनी ऊ देखाओ तो, एके फोटोइया देखाई दे भइया तनी तो, ले, ले तनी देखाओ तो, मिलाओ फोन। हमार भइया, या हमार भइया बैठा है। भइया हमार का करत है? हाँ, देखी का को बना, देखी, झूठ बोलत है, देखी का को बनाए है। ना, पूरी सब्जी बनाए। हम बताई का का बनाए हैं? तहार मनपसंद ऊ बनाए रहे, फरा बनाए रहे, खीर बनाए रहे, लेकिन बच्चा हमार तू नाय हो, जियरा हमार नाय लागत है लल्ला। हाँ हमार बच्चा, और बच्चा ठीक हो? हाँ, हाँ बच्चा, हम बच्चा बहुत सुखाई गए हो, बहुत दुबरान हो बच्चा। हाँ बच्चा हमार, तनी खाए के ध्यान दियो। हाँ बच्चा, और ठीक हो? और बगलिया के हुए? अच्छा, तहार मित्र हुए। खुश रहो, खुश रहो बच्चा, फूलो फलो, हमरो आशीर्वाद लेके रहो। हाँ, दोनों जने साथे साथे रहा करो। हाँ। अच्छा। अच्छा, ठीक है बच्चा, ठीक है। रखी थे, हाँ, चाहिए तो समझ गया। खाना दे दी। हाँ, हमार बच्चा खुश रहा, खूब अच्छे से पढ़ाई किहो, हाँ, हमार नाम रोशन किहो भइया, अपने पापा के नाम रोशन किहो, अपने गौवा के किहो। हाँ, हमार बच्चा रखी।